55 साल के होइ गए ही, लेकिन अबहीं हमरे देखात है टकाटक। नाई 40 साल पर मनइन के चश्मा लाग जात है। चश्मा मनइन के लागत है, घोड़ा गदहा के चश्मा लागत देखे हो? तो एकर मतलब हम जानवर होई का? हम ई कहाँ कहित है? और गाँव वालन का देखो, सब केतना खुश रहत हैं, और तुहका देखो, सत्यार बयारिस झगड़ा करत हिउ। उन्हें सबका नीक मनसवा मिला है। तो मने हम खराब है का? हम ई कहाँ कहेन? तुम बहुत कुछ बिना कहे कह देती हो। किस्मत फूट गए हमार। तो हमरही में कवन चार चाँद लाग है? तोहरे देखात नाई केतना खूबसूरत हई हम। तो हमही कवन डरावना हई? भगवान अपने हाथे से बनाइन रहा हम्मे। तो हम कहाँ गूगल से डाउनलोड भय हई? हमहू का तो भगवाने बनाइन रहा। तू हो एकदम बयल। तो बड़की अम्मा, काल से भेजो इनका हमरे साथे स्कूल। जब पढ़े के रहा तब भैंस चरावत रहे, अब का स्कूल जइहैं? तुहू आवत रहू का? कायदम बोलो। काउ कायदम बोली? तब तू कैसे जानत हू कि हम भैंस चरावत रहन? अरे पढ़े खरती नाई ए बड़की अम्मा, हमरे मास्टर साहब कहत हैं केतनो बैल मनई रहे, हम ओका इंसान बनाई दिए पढ़ाई लिखाई के। कलुआ रे, तै ज्यादा उड़ ना हमसे, तै यहाँ से नौ दुई ग्यारह होइ जा, नाई तो चार पाँच कंटाप देबे, अब्बे छठी के दूध याद आई जाई। बड़के बप्पा, हम मामला शांत कराइत है और तू और उलझावत हो। हाँ, और काहे के तुहे परेशानी हुअत है? आखिर बड़की अम्मा, झगड़ा काहे के होत है, हम्मे बताओ। ये एक पैसा काम नाई करत है। गर्मी में कहत रहे कि गर्मी में हम काम नाई करित है, तो अब तो ठंडी आई गई, अब तो इनका करे के चाही। चलो, गर्मी में काम नाई करत हो, ठीक है, तो ठंडी में करो। ठंडी में का करत हो? ठंडी में करित है गर्मी आवे का इंतजार। तुम यार निहायत अइबहा हो। मने जाते हो भैंसिया नहुआई देते हो। हाँ, हाँ, ऐसे इज्जत से कहो तो काहे न कह दिए? तू इज्जत से करो तो बेइज्जत काहे का करी? हाँ, तब का? अब्बे जो हम झूठाओ भैंसी के नाव ले ले तो कहती हम्मे सुनावत हो। कहाँ चलो? भैंसिया नहुआए दी महारानी। ठीक है, थोड़ा जल्दी किहो। यही लिए तो हम काम नाई करित है कुछ। काम करबे तो देर लागी, नाई करबे तो जल्दिए है। खुशी खुशी कहे मोटकी तो कौनो काम हम नाही न करी, लेकिन ओकरे बोलते हमार तो खुनवा खौल जात है, पता नाई काहे। जहरवे बोलत ही यही नाते तो। अगर मुझ पे यकीन ना हो, मुझे तुम आजमा लेना, मैं तुमसे प्यार करता हूँ, जहाँ चाहे बुला लेना। मैं आशिक हूँ, दीवाना हूँ, कोई क्या मुझको समझाए, तुझे भूलने से पहले मेरी जान चली जाए, तुझे भूलने से पहले मेरी जान चली जाए, मेरी जान चली जाए, मेरी जान चली जाए। अरे बनवारी भैया, भैंस नहुआवत हो? नाही बे, पानी दीत है, कवन पता बड़ी होई का हाथी बन जाए। तुमसे तो बतिये करना बेकार है। और के तुहसे बतुआए बिना दुबरान है? जरा हमहू नाई ही तुहसे बतुआए बिना। लाओ हमार 5 रुपया दियो, जवन लिहे रहो, हम चली अपने राही। जाओ यार, धसते नाई तू, 5 रुपया मांगत हो। कहो, जब तू मांगत नाई धसे तो हम काहे धसी? अरे यार, 5 रुपए कवन कीमत है आजकल? हम्मे न सिखाओ बनवारी भैया, जौने स्कूले में तू पढ़त रहे, वही स्कूले के मास्टर हमसे कोचिंग करत रहे। देखाई परत हो तू बड़े सरियारिक। मने हो ले, 5-5 रुपया मांग मांग तू आपन घर बनवाए लिहो, और कहत हो 5 रुपया मांगत हो, शर्म नाई आवत है? हम खूब बूझित है तोहार दिमाग। अब तुहका हम काव बताई? तुहका लागत होई कि 5-5 रुपया मनइन से मांगब तो उनका ई लागी कि हे 5 रुपया के बात है, लाओ दई दी। नाई तो इहे कहिहैं हो, इनके 5 रुपया नाई है। और 5-5 रुपया 5000 मनइन से लइ लिहो तो कई रुपया होई गए? बड़े दूर तक सोचत है तैं, बिल्कुल हमरे जैसा। हे बनवारी भैया, सुखे उ गुड़ ना हुए जवन चूंटा खाई लिए। हम तोका चूंटा देखाए परित है। अरे नाही यार, हम ई कहाँ कहन, हम्मे तो बस खाली हमार 5 रुपया दइ दियो, हम चली अपने राही। अरे यार, जेकर लिहन तेकर दिहन, नहीं तो हर लिहे भागा जाइत है। हे भइया, केहू के दियो चाहे ना, लेकिन हमार दइ दियो। तुहका तो दोस ऐसी जगह मारब ना कि जहाँ पानी न हुए। पैसा कौड़ी मा इहे बतिये हुअत है, लियत केउ नाई जानत है और दियत पूरा गांव जान जात है। बिड़रे मनई हैं जवन बाती के धनी हुए। तोहरे इतना तो केउ ना होई पूरे दुनिया संसार में। सबेरे सबेरे गोबरे के छुअत यस मुँह लइके चला आवत हो। हे बनवारी भइया, जेकर घर शीशा के हुए ना, वो दूसरे के घर पर पत्थर नाई मारत हैं। तई तो सारे बड़े हरामखोर निकरे रे। ईंट के जवाब पत्थर से दिए में देर नाई लगावत है तनिको। और तब का, संघरिहा तोहार होई। तोहार मौतियो हमर ही हाथे लिखा है। कुछ कहो है का? हाँ, ई है कि पैसा बिहान लिहे तै। हम्मे आजे चाही। अरे, 5 रुपया खरती मर नाई जाबे तै, बिहान लइ लिहे। हम्मे आजे चाही। तोरे खाए घटा है का? हाँ, हमरे खाए घटा है। हले, यही बात पर 10 पकड़। ई कौने खुशी मा यार? ई ऐसे कि जब तै कहा थे कि हाँ, हमरे खाए घटा है, तो ई बात सुन के बड़ा सुकून मिलत है हम्मे। कुछ लोग होते हैं ईर्षालु तोहरे जैसा, उन्हें दूसरे के खुशी देखा नहीं जात है। अच्छा, अब ज्ञान ना बाँट, निकल ले यहाँ से, नहीं तो अब्बे चली दुई हत्थी। आपन काम बनता, भाड़ में जाए जनता। 10 मिला, चलो चली चाय पानी पिया जाए। वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बताओ आप सब।